बढ़िया। का हो, ए? हियाँ आवा। हाँ भैया। कहाँ ई सूट बूट लगाए के कुर्ता पैजामा पहिन कहाँ चल दिए? अरे, आज काकरोच जनता पार्टी की बहुत बड़ी रैली है, हम राष्ट्रीय अध्यक्ष चुना गए हैं, वहीं जात है। तो मतलब तू काकरोच जनता पार्टी में ज्वाइन हुई है, हाँ? हाँ? सोशल मीडिया कीड़ा तोहरे काट लिहस मतलब। अध्यक्ष चुना गए, जात है रैली है, इतना बड़ा जिम्मेदारी मिला बा। तोहका कुछ पता होता ना है का? का? अरे, काकरोच जनता पार्टी इंडिया में बैन होइ गई बा। झूठ जिन बोला। अरे, झूठ ना बोलता ही, जौन बोलता ही सही बोलता ही। हाँ। सुधर जिया, ई नेता फेतागिरी के चक्कर में जिन पड़ा है, समझा कि नाहीं? अब काव मिले वहीं जाके तोहका? पता बा, सरकारी नौकरी, सरकारी रोजगार मिले। अच्छा, अच्छा, तो हाँ। तोहका पता बा, ई काकरोच जनता पार्टी केकर है? केकर है? विदेश में बैठा है, हाँ। जर्मनी और अमेरिका से बैठ के काकरोच जनता पार्टी डाल दे सोशल मीडिया पे। और तू सबे जौन है ले घपा घप ओकर ज्वाइन कैली है और कुछ दिमाग से सोचत है, तो खुद विदेश में बैठा है ना, अपना रोजगार की व्यवस्था जाए विदेश में किए हैं और तोहका से कि यहाँ भारत में बैठ के वैसे रोजगार देवाई है। चुपचाप जाए घरे में बैठे, न पुलिस वाले मार के पिछवाड़ा जौन है लाल कइ दे, केहू देखाऊ न पाओ, समझा कि नाहीं? चलो अंदर जल्दी, भाग जा। ठीक भैया, ठीक। बड़का नेतागिरी में काकरोच जनता पार्टी, क्रोकोडाइल पार्टी ज्वाइन करता है, बतावा। ये आजकल के युवा हैं, बेरोजगार ये सब भा हैं, सोशल मीडिया कीड़ा काटत है। हला, ना जाब रैली में, बेरोजगार घूमत है। देवबा काम, रोजगार देवबा, बतावा, मना तो कई दिया रैली में जाए बदे। रोजगार करबा ना, तो बहुत रोजगार मिले, खाली सरकारी नौकरी जौन है, रोजगार ना हो, समझा? बात तो सही है। देवावा रोजगार। रोजगार करबा तो रोजगार मिले। हाँ। बस वही बात ना कि जो सोशल मीडिया पे खाली बैठ के दिन भर ये टाइम पास करबा, काकरोच जनता पार्टी, डकौन जनता पार्टी है, उल्टा पुल्टा उटपटांग करबा। हमरे सिक्योरिटी कंपनी में 500 की स्ट्रेंथ में खाली 300 आदमी से काम चलत बा। अच्छा। 200 पोस्ट खाली बा। हमें उनमें नौकरी मिल जाए? काहे न मिल जाए नौकरी, लेकिन ओका बिना योग्यता हो चाहे। कितना पढ़े है तू? हम तो ग्रेजुएट है। ग्रेजुएट है ना? हाँ। तो ओमे इंटरव्यू होत है। अच्छा। जानता है? हाँ। तो इंटरव्यू पास कर लेबे, तो सिलेक्शन हो जाए तोहरे, और कॉलेज तोहे ड्यूटी मिल जाए, समझा? अच्छा। हाँ, लेकिन दो चार सवाल पूछत है ना, अगर ना बताए तो लेबो न कहीं। कौन सवाल पूछत है? रुको जरा। सिक्योरिटी मैनेजमेंट जानत है, विजिटर मैनेजमेंट जानत है, की मैनेजमेंट जानत है, मटेरियल मूवमेंट जानत है, फायर एंड सेफ्टी जानत है, बिल्डिंग मैनेजमेंट जानत है, बीएमएस सिस्टम पता बाटे? ई सब तो हम पहली बार सुनत है। पहली बार सुनत है। वॉचमैन बने की योग्यता नाहीं बाटे और काकरोच जनता पार्टी का अध्यक्ष बने जाता है। पकड़ा है का? और जा चुपचाप जौन है अंदर पढ़ाई करा। ठीक है। समझे कि नहीं? ठीक। दिन भर सोशल मीडिया पे ये फालतू चीज ना देखा करा। ठीक भाई। ये दुनिया भर के अकवास बकवास ना देखा। ये ससुर पे इनका सब कुछ काम नाहीं बाटे। बाहर बैठ के ये सब खाली अपने देश के युवा के भरमावत है ना, कुछ नाहीं। जाके चुपचाप पढ़ाई करा। पढ़े हैं, ग्रेजुएट हैं, बतावा, वॉचमैन बने की योग्यता ना, चला हैं काकरोच जनता पार्टी के अध्यक्ष बने। ठीक, या नहीं तो।